बड़की जिज्जी सावन में मुर्गा लइके जात हईन, अब बूढ़ा के पता ही ना हो। देखला, उहउ लेग पीस वाला लटका के लइके जात हईन। चलत है अब्बे बूढ़ा के बताइब न खेतवा में कि तोहार पतोहिया कैसन हवा, लेग पीस लइ जात बाटे। भगवान जाने, इतनी एक हवक्कर हईन। दादा हुआ लपर लपर लइके जात हईन, इनसे पहिले खेते में पहुँचब हम। तब बूढ़ा से बताइत कि ए बूढ़ा, तोहार पतोहिया देखा मुर्गा बनवत बाटे। बड़ी भक्ताना देखावत हिन। बतावा दादा, सावन भर ना रुक पावत हिन, मुर्गा हुरवासी हईन। ए भैया बाबा गाड़ा छिनराव चली हईन, भक्ताना देखावत हिन। बतावा भैया बाबू लोगन, सावन में मुर्गा हुरे जात हईन, उहो देखते सरेआम लइके जात हईन, गाँव देश वाले के अपवित्रता करत करत के जात हईन। आज इनके बूढ़ा जरूर बताई। कहो हे जिज्जी, कैसन तू मुर्गा लइ जात हऊ हो? आय, सवनवा में कैसन तू खात हऊ रानी मोरा? तारे से ना जबान मानत बा। हमार मन चाहे सावन में खाई, चाहे भादो में, चाहे पूस में, चाहे कुंवार में, तोसे का मतलब? तू अपन रास्ता नापा ना, तोसे हमसे का मतलब? हम जाऊ गाँव भर बाँट दू, हमें कौनो फर्क नाय पड़त। हमार मन हम खाबै, हम नाय रह पाए बिना गोस मछरी के। मुर्गा हमार मन कहत रहा खाए के, हम गए लेके आए। आ भरसाइन चली जा तू, अब हाँ भट्ठी कोलिन चली जा, हमसे का मतलब? आ जा तू धरियन, हमरे कियन कभो जिंदगी में दुआरे देखाए मत पड़ू, जानू। दैतिन कतौ के। हमसे ज्यादा लागू जिन, नाय बोलत रहे तबहू चली आवसु साथे टुकुर टुकुर कइ के। चल थई ना, चल थई आज इनके बूढ़ा से बताइत मोटको भैंसियो के, तबे मुर्गवा जैसन मोटानो बा भैंसिया। ई भैंसिया खाए खाए मुर्गवा ना, बकरवा खाए के बौराई देबा। अरे दादा, घास चरत चरत एकदम कमर दर्द होए लगा बाटे। काल सोमवार हो, काल बरत भूखे के बाटे। का करी, हिम्मत नाय पड़त बे, लेकिन का करी, साल भरे में एक दिन आवत है। एक महीना ये भगवान पूजा उजा करे के, कैसे हिम्मत के हम तो कइ लेब, फिर देखा जाए आगे पीछे। अम्मा, ए अम्मा, ए बनवारी भैया का अम्मा, का करत हऊ? अरे दादा, ई तो ललकी दुल्हनिया का आवाज हवै, हमें लगत बोलावत बा का। का दुल्हनिया, कैसन चली आवत हो बहिनी घसिया में? का झूठे चली आ, तू घर आए हो तब मिली हो तू रानी। अम्मा, तोसे एक बात कहे के रहा, जानू। हाँ, कहा बिटिया, का भवा? कौनो बात भत बतावा, मुँह मुँह। कैसन तुहू हमार पतो, बड़की हमार पतो, एमन कहे वाली कौन बा? गाँव पतो हो, हमार पतो नाई हो बहिनी। अम्मा, तू तो पूजा उजा करत हू, मुर्गा मछरी नाई खातू, सुनत है कि खात हू। अरे कौन कहत रहा रे दहिजरा खाती, ओकरे मुँह में किरौना चुए, हम मुर्गा खाई थे। हमरे घरे दुआरे आ जात, हम घर दुआर अकरम मुतवाई देई, हम मुर्गा के बात करे चली हो। बस अम्मा इहे सुने चाहत रहे, तोहार बड़की पतोहिया पूरा छिला छिलान मुर्गा लइ जात बा बनवाए बिदा। कहत बा जेके जोन करे को जा कइले, हमार कुछ उचार न पाए, हमके जिन ले जे, तोहार बूढ़ा बरत रहत। कहा हमार मर्जी, हम खाब तो खाब, चाहे जोन हो जाए। तू के होत बोले वाली? ऐ का कहू तू? मुर्गा? ऐ बहिनी पगलान हऊ, हमार पतोहिया कुल पूजा के इंतजाम करते मुर्गा लइके आए। भगवान जाने अगर जान गया ना, उनकर झोटी उपार के मारब एके जान लूहू। अगर झूठ निकले तोहार झोटी उपार के मारब लड़ऊ, जन तू आग लगावत हऊ। आय अम्मा, हम्मे का तू मारबू? हम तोसे आग बतौते हऊ, तब हमरे पर चिल्लात हऊ। जा तू ना देखा, वहीं पतोहिया तोहार बनावत बा, हुरत बा, खात बा। आए हैं ना हम्मे झोटी उपार के मारे बिदा। हमें उपारे बिदा ना, तोका 52 रत्ती सूत लागे। जा पहले अपने जोन मांस हाड़ खात बा, अपने पतोह समझावा जानू। उ तो हम समझाइबे करब, अगर झूठ निकल गई तो आज झोटी उपार के मारब, अगर सच्चाई निकल गई तो उनकर तो आज निर्गत ही बे। आज हम कुल खाबे, पेट भर के खाबे। आज बूढ़ा अगर करन मुतियन जवन नहीं तवने कह देबे, आज हम बनवाइयो के नहीं डेराबे। दादा इतना निक से मछली मुर्गा लेग पीस कुल बनावत हई हम, और अपन सावन भूखे चाहे जौन मन के तौन, उनके पूजा पाठ में हम खलल ना डालत हई, लेकिन का करी, हमरो खाए के मन करत बा दादा, हम का करी? हम आउ चलत हई गाना गाए के मछली बनाई दादा खाबई। जरत कराई तेल डाला रजऊ, जरत कराई तेल डाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ, आवा मछरी बनावा तनी खाला रजऊ। लेकिन दादा हमार रजऊ न खइहन, अपने माई के कहे हन, दहिजरू नाती खाए चाहे जिन खाए, हम तो खाबे करब। आ जल्दी दादा खूब निक से खाबे, निच्छय खाब। आज हमें 15-20 दिन होई के कहा थे, "ए बनवारी, लाए दा, लाए दा," लेकिन सुनत नाई है। सोचत हन हमार देखा बाजार बढ़बई नाई किया। जवन नाई तवने हमें हमेशा सुनावत रहत हन। ना लिया, ना तो आज हम एकदम मसाला डाल के बनाई खाबई। ए बड़की रड़वा, तोके भगवती माई ले जा, रुक। छिनार गुजरी। का रे, कैसन तैं हमार घर पूरा एकदम अपवित्र कर दी। अरे दादा हो, हे भगवान, ई कौने गली से उठाई के आए बा हाड़ मांस खाए वाली मोटकी? अरे मोरी मैया, ई तो बउराई के बा, कुल हमार धर्म भ्रष्ट कर दिए, सावन चलत बा रे मोरे बप्पा। हे राम, हम काव करी, मुड़वा फतवा धरे हमार धर्मवा न लौट के आए। बतावा, काल सोमवार हवे, या इतवार रहा, सोचे आज हम घर ओर लिपवाए हई, तो कम से कम पूजा पाठ बढ़िया से कराइब। अरे मोरे मैया, ई तो मारे से एकदम बउराई के बाटे, हमार धर्मवा भ्रष्ट कर देबा। ए दादा, काव करी, हे भगवान, तू ही कौनो रास्ता देखावा। ए बूढ़ा, ढेर बउरा जिन हमसे, नहीं कखरी तरह दबा देना, चल बसबू, जान लू। ना खाए को जिन खावा, लगे चूल्हा बारा जा बनाई खुरला। हमरे चक्कर में रहो बुढ़ंटा, नहीं तो जैसे बुढ़वा के मारी ना खियावा बिदा, वैसे हमहू के मारा चक्कर में पड़ी हो का, खाए पिए घरे खाई हम। हमरे घरे ई कुल ना मना, जेकर मन कहे माने, जेकर मन कहे ना माने, हम तो खाबई। तोका पहिले बता देती, हमरे लगे से हट के चलिए जाऊ, नहीं ढकेले चली जाबू, रीढ़ टूट जाए। अब बनवारिये से कहि दहिजरा के नाती से ना तार दवाइयो ना करवाई, जान लूँ, चली जाई यहाँ से। अरे रड़ऊ, कुछ तो शर्म करा, सावनवा के महीना में खाब जरूरी रहा, हड़वा मसवा तो है। रड़ऊ बउराई गया हऊ तू, हाड़ मांस खाबू। काव शरम करी, शरम करत करत पेट हमार कटि गवा, भूखा एक मन करत रहा, इतना दिन शरम करत रहे, अब शरम उरम करब ना, चली जाऊ यहाँ से, तोका खात बने खा, नहीं चली जाऊ ऊपर तू, एकदम ऐसी। अब्बे तोहे बताई थे, हम कुल उठाए के पवारी थे, तब तोका बताई थे। काव कहू, पवारबू? देहे रहू नोट, आय? जौन पवारबू तू, तोहार हम किचिया बहरिया ले भुलाए तो तू हमार बूढ़ा हो, जान लहू। नक नकहा, ए नक नकहा, चलिए जाओ यहाँ से तू। हरजइया, हमें नक नकहा कहा था, उ मोटका भैंसिया, अपना कैसन हऊ? आपन सकलिया सूरतिया देखे रहू सिसवा में। देखा भैया बाबू लोगन, एक बात बता देते, सावन में सबही खात है, हमहू खात है, तुम्हरे बूढ़ा लागत है बुरा, जाना। अगर कौनो गलत बात है कमेंट में जरूर बताइए और हमार वीडियो लाइक कर, चैनल के सब्सक्राइब कर दें। और जेके जेके खाए के आए चला आवे, जेके ना खाए के जबरदस्ती ना करब भैया।